वीरेंद्र वर्मा कौन है? हाँ साहब, एकतिया बा। तुम्हारी बैग चोरी हुई है। बैग रहा है और अटैची रहा है। अच्छा, कहाँ पे चोरी हुआ? सेमरिया में हुई। अरे, सेमरिया में नहीं यार, लोकेशन बताओ। लोकेशन तिली के पेड़ रहा है, सरकारी चकरोट रहा है, बगली बजड़ी के पेड़ रहा है। अरे यार, तिली का पेड़ यार, पूरी सेमार में तिली है, कहाँ पे ढूंढेंगे हम? यो यो हनी। यो यो हनी। अरे भैया तू? या, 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 या। तो अंग्रेजी बोला सीखे हो? अरे, मेरे को इंग्लिश बहुत आती है भाई। कहत ही? यस। आ गया तो पार्टिया उल्टिया होए? अभी घर नहीं पहुंचा, बस तेरे को पार्टी चाहिए है। चला घर फिर आई। तुम लल्लन के लड़के हो ना? हाँ, हाँ। हाँ, तेरे को पहचान रहा हूँ मैं। पहलवा जब गोलियां खेलत रहे सथवा। अरे, वो पुरानी बात जाने दो यार। चलो, एक काम करिए, मेरे को घर तक छोड़ दो यार। जात रहे, कौनो काम रहन वहीं तनी की। चलो ठीक है, मैं चला जाऊंगा। बैगिया। ये यो हनी। साले सब पढ़े लिखे नहीं, गंवार के गंवार ही हैं लोग। आशिको लड़के, आशिको लड़के, यूपी बिहार के जा झार के, बाकी आई हवै तवार के जा झार के। हम तो पहुँच गए अपने हो गाँव, बीबी के ले बाटे ढेरों सामान। आजकल हाथ ऊपर कर। सामान, पहलवान, सामान निकाल, उठाओ जल्दी सब। ए भैया, जाए दे, मेहरारू ढेर सामान ले आई। हिले जिन, ना ठीक ना हो, गोली मार देब, बताइ देत ही। अरे भैया, जाए दे यार। कहाँ जाए दी है? अरे हम घरे जाते, परदेस लौटाई, जाए दे भाई। पीछे घूम के देखे जिन, बता देते हैं, गोली मार देब। चला पहलवान, तू कहाँ हाथ पकड़े है, सामान पकड़ा, घूमे जिन पीछे। हाँ? ये ससुरे कहाँ गएन, हमार सामान सब मार लइगेन। बतावा, हम मुंबई से पूरा गांव तक बचत बचत चला आए, लेकिन पहुँचत पहुँचत सारन के सेमरिया में लूट लेन हमका। अब गौना वाले हमरे खूब हँसिहैं, हे हो परदेस गए रहन, पहिल बार इनके चोरी होई है, खूब मजा लइहैं। का मुँह देखाऊ बेबे। कहो पहलवान। हाँ जग्गा भाई। आज तो माला माल होइ गए, फुकनी दिखाई के। माला माल तो होइ गया जग्गा भाई। हाँ। मगर तू कायर आदमी है। पहलवान, होश में बोले, बताए देत ही। पहले जितना कहे उतना सुना। केथक हम कायर रही? कायर एह बरे रहा तू, जौन चीज पीछे से वार करे हा, हाँ। वार करे हा, आगो से कह सकत रहा हा। यार पहलवान, फुकनी लेके तू आगे से जब हम वार करे, मान ला कुछ लेहे रहा, उहे मार दीस तो? हाँ यार, जग्गा भाई सही कहे, बोले एक चीज है। का? ई सामान हमरे हियाँ न रहे, तोहरे हियाँ रहे। ना पहलवान, देखा भाई, हमरे घरे छापा पड़ सकत, हाँ। ई सब सामान तोहरे न घरे रहे। अरे तो यार जग्गा भाई, हमरे हियाँ छापा न पड़े। यार पहलवान, देखा तोहरे वैसे यार मेहरारू लड़के ना बाटी, तोहरे घरे छापे पड़िए तो कौन दिक्कत है? आराम जेल में जाए, बैठे बैठे रोटी तोड़े। पागल ओगल है का तू? का भा? अबे परसों करे ते रहे ना। हाँ। इतनी फर्स्ट क्लास मेहरारू लखत रही हमका। ए, वो जौन एक दतवा बड़ा बड़ा रहा? अब है खींच देबे का तरह पड़, होश में बोले थोड़ा। अरे यार पहलवान, पहले ही बतावत है जौन। हाँ, बोला। ई सब सामान तोहरे घरे रहे, कुछ न होए यार तोका। चलो ठीक है। मुँह बांध के लूटा गा है का, केहू देखे है का? हाँ, चिन्हित ना है ना। हाँ। बहुत सही दिमाग लगाया। तनी हेहूँ हूँ देखी रहे पहलवान। देखा थी जग्गा भाई। पहलवान। हाँ। हम तो कहती ई सब माल अपने मशीनिन पे भी रख दे। हाँ, रख दीन जाए और का। नाहीं तो केहू देख जाए तो हम तो फंस जाए होई बहुत बुरा। अरे यार, ई जान ले, छोड़ी ना केहू अगर फंस जाओ जाए तो। आओ चला। चला। ये जग्गा भाई, निकले देबे यार। निकला जल्दी, 1 घंटा लगा है, केहू देख ले ना। पहलवान। हाँ। इही में धइके ताला बंद कइ देत ही। अबहीं कुछ देर में माल बांटा जाई, बताइ देत ही। ठीक है। चाबी पकड़ा। आओ चला। चला। कहाँ गऊ? सुनात है? ये तो 1 साल बाद परदेसो आवत, नाहीं पता रहत केहू घरे वाले के। आई गया? हाँ। अरे बा, बैठा जिन। हम हुआँ लखत रहे तोहका जाए, तू एक ही चला आवत है। खटकिरवा है का खटियो में? नाही, तनी खड़ा रहा, बतावत ही। थोड़े पनिया अड़ावा। बैठा। खुश रहा। ई बतावा। हाँ। परदेस तो आवत है, इतना सेवा पानी होती है, जब घरा रहे कतो से आए तो मार चर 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 करे रहत हू। अरे तो कमाई के आवत है ना बाबा, बेनवा लावा दे हाँकी। हाँ भैया, परदेस से आवत है, सेवा पानी होबे करे हमार अब। आई बतावा। हाँ। कहा सूटकेस है, बैग ही है, एक ही कहाँ रखे सामानवा सब? का बताई, मुंबई से चले है, पूरा प्रतापगढ़ स्टेशन तक एकदम सही सलामत पहुँचे है। हाँ। बस यही साले सेवरिया में साले कान के चोरा ली, मतलब पिछवा से लगाई के। हियाँ कहाँ है, हियाँ से? हाँ, गबड़ू खेतवा लावे ही। बतौबो ना भया केहू से। मतलब सेवरिया में केका बताई, फोन तो कह रहे हैं कि भेज दे, हम का रिसीव कर लें। औरत का जानते ही हियाँ गौना के एक चोर लगी है तोहका वहीं। तब तो तोहका केहू मिलबे नहीं भा, हमका लिया भी नहीं। तो बतावा, सारा सामान वहीं पड़ा रहा, मेकअप का हर चीज सब। बहुत नुकसान होइ गयो। अरे जौन कपड़ा लत्ता रहा उहे गा है, बाकी पैसवा सब यहीं में बाया। अच्छा, बहुत दिमाग से रखे रहा पैसवा वैसवा। चला, कम से कम कुछ तो बचा। पकड़ा एक। जौन हमार साड़ी उड़ी लावत रहा, सब हम चली गया, का मतलब? चली गया बा, और का? जाए दे। अब हमका लागत है आरिन बगल के हन कौनो। अब तू सोचा का थी, हम मुंबई से घरे तक पहुँच गए, बात ई सेवानी हमका सारे का थी लूटे के रहा है। तो जा दरखास्त उरखास्त दे, का करबे अब? दरखास्त चलता है, फोन करी तब वहीं। अच्छा, कहत ही? हाँ। तू 1 साल बाद परदेस से आवता, हमार याद ना आवत रही? तोहार याद कम आवत रहा, लेकिन तोहरे दीदी के याद ज्यादा आवत रहा। ज्यादा बोलबा ना भाई, बेनो खोस देब धई की हो, जान ले। हाँ। शुरू होइ गया तो है, पाई गयो पैसा हाथे में अब। हाँ, तो काहे उल्टा सीधा बोलता है यहाँ फिर? अरे तो याद तो अउती रही, का हुआ, फोन करत रहे बराबर, तू बराबर फोन थोड़ी करत रहू। अच्छा रुका, हम फोनवा कर देते हैं, बतलाई ली हम। हेलो, हाँ साहब, हम वीरेंद्र वर्मा बोलत ही। साहब, चौबेपुर। साहब, हम परदेस से आवत रहे हैं, तो हमारे का कथी मतलब बैग वैग चोरी होइ गए। हाँ। साहेब, चोरी तो भा, मतलब सेवारी में। हाँ, वीरेंद्र वर्मा। हाँ, सन ऑफ रामनाथ वर्मा। हाँ, गाँव चौबेपुर, पोस्ट दुबेपुर, थाना हंतू। ठीक है साहेब, आवा। का बहिनी? का बा हो? तोरे गाँव में परदेस से आन का? हाँ, आयन तो। पैसा वैसा खूब लाए हुई कमाई के ना? आई गयो चलाका भौजी? हाँ, आइ तो गए। का पूछत क्या है? का पूछत है? कुछ ना पूछत है, ये पूछत है कि कितना कमाई के लाए बाटे। ले जा, इनका हिसाब दे दे अंदरवा। अरे अंदरवा जाए के जरूरत ना बा, यहीं बता दे, का हुआ इनका लइ लेब का हम? एक काम करा। का? इनका लाई नमकीन दे दे। लाई नमकीन के जमाना गा, अब मिठाई उठाई खाए के चाहे की? मिठाई का खाबू बहिनी, लइके आवत रहन, सब सामान चोरी होइ गवा। अबे देखत या पहुँचबे भएन तनी देरी भवा। आए बहिनी, का तोका ऐसे ना इतना बड़ा झूठ बोले के चाही? भगवान करे ऐस केहू के साथे ना होए। लेकिन चलाका भौजी, भगवान हमरे साथे ऐसन कइ गेन। जब मरते हैं ना खवाए खोए जिन खवाओ मिठाई, ठीक बा कि नहीं? तोका का समझाई अब। और भैया चली पार्टी करे? मतलब डुग्गी दे दे पूरा गाँव में। अरे यार, का हो ना देखेन तो गावत का? भाई साहब, तुम सब नसुड्डहा है, नंबर वन पक्का है कि जान ले तू। का भुआ, पार्टी देख बहुत नखड़ा जिन करा, ठीक है ना? साफ साफ कह दे ना देब। तोका समझने यार, परदेस से कमाई गया, बस तुरंत पार्टी चाहिए। अभी ना पूछे भैया कैसे ना आया, तोरे साथे का भा? मिलत रहे हुआँ, कहा तो चला घरे आया, वहीं हो पार्टी। तोका कहे चला घरे पहुँचाए दे, अगर पहुँचाए दे होता तो हमारे आज बैग एको चोरी ना होता है। कैसे हो? कैसे हो? तब तो कहे हमारा जरूरी काम है, ये मिला रहे ने रास्ता में, इनका कहे भैया तनी छोड़ दे घर तक। यार तब तो लेहन रहा तू अटैची बैग वैग। हाँ, और अगो है तो सेमरिया में सारे लूट लेहन। सही, सही। और का लावा, यही गंगा जल दे दे, कसम खाई लिए कार के। तब सही, विश्वास सही होई। हो गया है ऐसन। ई बतावा, तू जानत रहा कहीं तुहिन तो ना लूटे उटे है? अरे हम जात रहे, रस्तों में मिला रहेन हैं। केहू के बताया होता इतना फलाने आ गया, हाँ? नाही, हम तो सीधा चला गए हैं। कहो भाई ना। अरे यार, सीधा चला गया तो हम कहते हैं माला कोनो मनई सेट के है बताओ। अब यार ऐसन कहबे। वीरेंद्र वर्मा कौन है? हाँ साहब, है कतिया बा। तुम्हारी बैग चोरी हुई है। बैग रहा है और अटैची रहा है। अच्छा, कहाँ पे चोरी हुआ? सेमरिया में हुई। अरे, सेमरिया में नहीं यार, लोकेशन बताओ। लोकेशन तिली के पेड़ रहा है, सरकारी चकरोट रहा है, बगली बजड़ी के पेड़ रहा है। अरे यार, तिली का पेड़ यार, पूरी सेवार में तिली है, कहाँ पे ढूंढेंगे हम? अरे तो यही कहतिया भा सेमरिया में। कौन कौन था तुम्हें लूटने में? अब तो साहब ऐसे न पूछा था जैसे रिश्तेदार हैं ना, एक लूट चला गए। अब मतलब पिछवा साज कान के अब लगाए दिए, ओकरे बाद बस लेके चला गए। अच्छा, किसी के ऊपर शंका है तुम्हें? शंका का बताए साहब, एक साल बाद आ रहे, का जानी के ऊपर शंका है हियाँ हमका। ए, हियाँ बता, के वहाँ दरुआ गजेड़ी? हमका ना पता हो, नहीं मिला रहन और रहीस पूछा, पहले उनसे छानबीन करा। कहो, अपने गाँव के यहाँ दरुआ गजेड़ी, बतावा, बता सकत है? अरे, आहत कहियो जने। दरुआ गजेड़ी को नहीं पूछ रहे हैं यार हम। हाँ। अरे, तुम्हें किसी के ऊपर डाउट है, शक है? ये नहीं साहब, हमका रास्ता मिला रहे हैं, ओकरे बाद फिर चला गए हैं नहीं। क्यों बे, चोरी किया है? नाही साहब, हम जात रहे, रस्तों में मिले रहन बस। साहब, शकल वैसे तरह लागत, ये चोरे खान। सच सच बताना। ना साहब, हम चोरी ना के। नाम क्या है तुम्हारा? भगत। भगत, चलो ठीक है, तुम थाने में आके मिलना, ठीक है? ठीक है साहब। चलो ठीक है, हम ढूंढेंगे, अगर चोर मिल जाएगा, हाँ, तो हम आपको बताएंगे। साहब, ढेर माल रहा हूँ मैं साहब। अरे अब क्या करें यार, चोर चोरी कर लिया तो यार माल बचेगा? अब बतावा, मुंबई से पूरा प्रतापगढ़ तक बच गए हम, बस यहाँ से सेवरियम सारे हमका लूट के बहाए देन। हाँ, तो होंगे, बहुत ऐसे चोर पड़े हैं, चिंदी चोर। अटैची मेहरारू के सामान रहा, बैग में जान ला मेहरारू के सामान पूरा कपड़ा लत्ता से भरे रहे हैं। तो फिर यार चोरी क्या हुआ तुम्हारा यार? अरे बतावत है ना, पैसो गा होबे ना 50,000 में। अभी बोल रहे हो यार, कपड़ा भरे थे यार। अरे तो पहले अटैची के सामान बताए। चलिए ठीक है। कपड़वा के धोतिया बिचुआ में धरे रहे 50,000। दिमाग लगाए थे अच्छा, लेकिन फंस गए। चलिए ठीक है, ढूंढूंगा फिर बताऊंगा, ठीक है? ठीक है साहब। चली फिर हम सब, अब तो मिठाई खा के मिलबे नहीं करे। चला। चला, खियाउब, सब खियाउब, रुकी रहा, गम करा, पहले मिले सामान। तो जाए फिर पार्टी ना होए ना। तो यार, रहा एकदम पेटुआ यार, सही सही। तोरे जैसा मनई हम देखे नाहीं ना। मनई यार, परदेस से घरे पहुँचा, हाल खबर ना पूछा, बस तू जुट गया था, बस पार्टिये पार्टिये दे देबे यार। कहे रहा तो आए, का हम जानत रहे ना भाभी, का हम जानत रहे? नहीं सही, आप जान गया है, लेकिन अब ठीक है, चलत जा। चला तू हाथ गोड़ धोवा, तनी खाना पानी करा। चला। चाबी लाया है ना? हाँ, चाबी है। ताला खोला, हम देखत है मामू। अबे। जल्दी खोला फटाफट। खोलबे चैनिया। को पहलवान। हाँ जग्गा भाई। एमा तो ये बिस्कुट है, मेहरारू कपड़ा है। एक मिनट, एक मिनट। रखा यार ओका, ओका एका खोली सब। लिपस्टिक, टिकुली, पाउडर, ई सब। पहलवान, तू हमरे साथे गद्दारी करे ना? जग्गा भाई, हम कुछ ना करे ही। सामान तोहरे मशीन में रखा है, हमके पैसा और गहना का होइए? जग्गा भाई, यही तोहरे साथे हम। पहलवान, तू झूठ बोलता है अब ना? हमका ना पता। सही से तोका ना पता? एकदम हकीकत कहती, हमका ना पता, जग्गा भाई। तब यार, ये सब रहा, खाली अटैची रही। भाई, का मालूम यह रहन होए। का कही? का? बिस्कुटो तो ले लीन जाए। का हुए, का धई चलबे का ही है? ताला बंद करा, चला। बंद करा का? चला।